नमस्कार, प्रणाम। मैं हूं पवन गोस्वामी और ये फोटो देखा गा है। फोटो देख के आपके मन मा कुछ विचार जरूर उठत होई कि आखिर दृश्य कहाँ के हुए। तो आओ, ले चलित है हम आपका लगभग 30 साल पहिले, 30-35 साल पहिले गुजरे जमाने मा का होत रहा, जेका सुना जाए और अनुभव कीन जाए आप आपन 20-30 साल, 40 साल पहिले के बात। कि पेड़ के नीचे, पेड़ के नीचे खेत मा, बगिया के बीचों बीच मा एक ठौरे कुटिया या झोपड़ी बनाए के रखा जात रहा हम लोग। काहे के लिए कि बचपन मा हम लोग और जतने आपन लोगन के साथी हित मित्र रहत रहे, खुराफाती मित्रवे जतने, मिलके सब लोग सेंठा, सरपत और बेहैया, पैरा, यहके सबके डंडा वंडा इकट्ठा कइके एक ठोरे झोपड़ी बनावा जात रहा बगिया मइहाँ, आम के पेड़ के नीचे आजकल के मौका मइहाँ। और घर से ही कहा जात रहा कि जाइत है हम हुआँ आम रखावे बगिया मइहाँ। और पढ़ाई लिखाई के छुट्टी भी लगभग होइ जात रही, अगर नाई होइ जात रहा तो एक टाइम फुर्सत मिल जात रहा। पहिले सबेरे 6:30 बजे, 7 बजे से 11:30 बजे तक या 11 बजे तक स्कूल लागत रहा, ओके बाद मा फुर्सत होइ जात रहा। तो पढ़ाई लिखाई छोड़ के बस्ता आवा जाए, घरे पटका जाए, फिर बटोर लीन जाए, सबका लेके चले चला जाए वही बगिया मइहाँ, जौन झुग्गी झोपड़ी बनावा गा है दुपहरिया मा रहै के लिए। और जब भूख लागे, घर से कहि जावा जाए कि जाइत है आम रखावे, और भूख लागे तब वहू को व्यवस्था अपने साथे रहत रहा। एक ठोरे टूट टूट ब्लेट हेरा जाए, समूच तो मिलते नहीं रहा, एक टूट ब्लेट एक ठोरे थैली मइहाँ धरा जाए और बढ़िया नमक के चटनी बनाए उनाए के यहका रखा जाए कि हुआँ भूख लागे पर और का धरा रहा हुआँ, अमिया छोल छोल वह बढ़िया नमक लगाए लगाए खावा जाए। और एक ठोरे भुरकी मइहाँ पानी भर लीन जात रहा, वो भुरकिया हुआँ गड़हा खोद के धूरी मइहाँ पेड़े केरे छाहे गाड़ दीन जात रहा, ऊपर कपड़ा उपड़ा ढक दीन जात रहा कि कहूँ वहाँ गर्दा गुब्बार न पड़े। और वही मइहाँ एक ठोरे बर्तन को डारे रहा जात रहा पिए के लिए, तो बढ़िया ठंड पानी बना रहत रहा। तो घर से कहि जावा जाए हम लोग कि जाइत है हुआँ आम रखावे, लेकिन हुआँ अगर न रखावा जाए तो उतना नाहीं तूरी जात रहा, जतना रखाए से तूरी जात रहा। अपना तूरो और 10 ठौरे जे साथे गया हैं ते तूरे। तो घर के जाने हुआँ कि बैठ रखावत है, हुआँ रखावत नहीं, तुरावत रहे सभे, तुरावत। तो प्यास लगे अगर तो वही मटकिया में से पानी निकाल के पिया जात रहा। और बढ़िया ठंड पानी, का पूछे कि आजकल के फ्रिज बिल्कुल फेल रहा। और वही मइहाँ जौन उ नाग बोय होत रहा, नाग बोय के पतिया वही में तूर के दु चार ठोरे छोड़ दीन जात रहा, तो ऐसा बढ़िया सुगंधित पानी बन जात रहा कि का पूछे। और वही मइहाँ कुछ कलाकारो भी होत रहे साथे, उखमज्जी कलाकार, मुरहा, हर तरह के डॉक्टर लोग जौन ग्लूकोज आवत रहे आजकल मौका मा चढ़ावे, मने इहाँ गोहूँ काटत रहे सिरियाए के, जब उनके कालरा पकड़े तब बलाए जाए सोनार डॉक्टर पहाड़ापुर के, तो वह आवे ग्लूकोज चढ़ावे तो बोतलवा हम लोग लाग रहत रहे आगे पीछे, बोतलवा ले लीन जाए, ओका धोए पोए साफ कइके तके वह वहाँ से फिट कीन जाए। तो उ जौन होत नाहीं है ड्रिप ओके ढील करे वाला, कसे वाला, वह वहाँ बनावा जाए। तो ओका ढील कइ देव, वो पानी गिरे लागे, कस देव तो टोटी बंद होइगा। जबकि वही जमाने में टोटी वोटी नाहीं रहा, सिर्फ हैंड पंप इंडिया मार्का रहा और ये नल रहा जौन लगाए जात रहे और कुआं के पानी पिया जात रहा। लेकिन फिर भी हम लोग टोटी वाला नल तैयार कइ लेत रहे। और टुल्लू उल्लू आज जमाने मा जौनी भरे पड़े हैं घर घर, ये टुल्लू उल्लू के पता नहीं। टुल्लू लागी गवा घर घर, पानी का बची कटहर। पानी बचावे के जौन मिशन चलत है, वो ना पानी का बची। अब घर घर टुल्लू लाग है, एक बाल्टी के जगह पर 100 बाल्टी खर्च कीन जात है। तो वही जमाने में यहाँ बस वह हमार लोगन के टोटी रहा, जो वो ड्रिप वाला। आज जौन टोटी खोल दियो, ऐसे ड्रिप खोला जात रहा। तो फिर का कीन जाए, दुपहरिया कौनो मेर वहाँ बितावे ही रहा, अमिया उमिया खाए के चटनी उटनी, हाँ, भूख भूख तो शांते कीन जाए, पानी वानी पिया जाए, फिर बगिया भरे के चक्कर लगावा जाए कि अब जाइत है रुपया कमाए, तो बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर पाती बीन के लइके आवा जाए और फल वल ओके इधर उधर का और फूल पत्ती इकट्ठा कीन जाए कि या लइके आयन है बढ़िया घर के राशन। इकट्ठा कीन जाए, वका लगावा जाए कूरा ऊरा। फिर कुछ समय बीते तो दुपहरिया तनिक बीते तो का काम हुए कि चलो अब लच्छी डांड़ी खेला जाए। तो भैया जे सब चढ़े मा वीर रहे, खैर हम तो पेड़े पर नाहीं चढ़ पावा शुरू से आज तक। जे चढ़े मा खूब एडवांस रहे तो लपालप वहाँ पेड़े पर चढ़ जाए और खेलें वहाँ लच्छी डांड़ी। तो वह समय में यहाँ हम का करी, वही घरा में यहाँ बैठ जात हैं। घरा बनावा गा रहा, वही घरा में बैठी और वही बहार झार बढ़िया साफ कइके जौन फूल पाती आवत रहा, फूल पाती चढ़ाई के और अमिया उमिया काटि के ओके प्रसाद उरसाद धइ के तो हम कथा बाँचत रहें। तब तक के लिए लच्छी डांड़ी खेलें, तब तक हम कथा बाँची। और कथा बाँची, वह के बाद जब शंख वंख बाजे, जब पाँच शंख पूर हुए, तब सभे आवे बैठें, तो सबका प्रसाद खावे, पानी पियावे के जिम्मेदारी ई रहत रही। ई रहा बचपन के खेल और तमाशा, जब मिलके सब लोग ई मई जून के महीना बितावा जात रहा बगिया मा। उ दिन अब सब चले गए, न बगिया रहि गए, न कुछ रहि गया, न उ लड़के रहि गए, न उ बात रहि गा, न समय रहि गा, न जमाना रहि गा। का बात रहा। तो ये अगर आपका अच्छा लाग होए, अपन गुजरा जमाना याद किहो होए।